हेलो, हाँ बिटिया, कबे आवत है? हे अम्मा, तैयार होके एकदम बैठे हन, एकदम फिटम फिट, खाली बैग उठावे का है, और जैसे बैग उठाउब वैसे चली आउबे। हे बिटिया, अपने सास वास का खाना वाना बनाए के धई देहे, जौने फिर आवत फोन उन ना आवे, झंझट ना हुए कौनो। ए अम्मा, का हुआ, हमहिन खाना बनवे के ताई यही का है? हमहिन खाना बनवे के ताई यही? छोटकी नहीं बना सकते? रोजे रोज हम केहू के ठेका ले यही का, केहू घर भरन का बनवे खवावे के? हम ना बनउबे नउबे। हम तो अउते ही हुआँ खाबे अपने मायके मा, चाहे सबे खाए पिए चाहे नहीं, हमें का करे का है? अरे बिटिया, हम कहिन कि आवत है तो फोन आवे लागत तुरंते कि खाना पीना नहीं बना है, वही के ताई कहत रही। बात तो ठीक ही नहीं है, का हुआ हमार बिटिया है खाना बनवे के ताई। अच्छा हे बिटिया, फिर चली आओ। ए अम्मा, कलुआ के बाप का भिनसारे न कहिन जल्दी चला जा, राखी पाती लाव जाए के, तो या जौन है गवा नहीं राखी लावे। अब वही जो हमका निखरे के जून भै दिया राखी का गवा। अहे अम्मा, जानत है, सबेरे ने फोन आवा रहा, नंदियाऊ आवत है। का करी नंदियाऊ आवत है, का हुआँ आवत है, हम अपने मायके न जाई, उन्हीं के सेवा सत्कार में लागा रही। हम तो कहिन आवत है तो अउती नहीं, अपन बनइहैं खइहैं रहिहैं, हमें का करे का है? ए बिटिया, कह दिया तो जैसे तुम अपने भाई के बांधे आवत है, वैसे न हमहू अपने भाई के बांधे जाइत है। अइहैं बनइहैं खइहैं, कुछ बने के न आए, नंदियाऊ आवत है तो कुछ न बने के आए, अइहैं ससुरे से तो फिर बनइहैं तो फिर खइहैं। वही तो अम्मा, वही तो हम तो कह दीन है, जौन है कि हम तो अपने भाई के जाबे राखी बांधे, और जो तुमका आवे के होए तो भिनसारे ना जायो, तब तो कलुआ के बाप के बांध्यो नहीं, हम लइके चली जाबे, तब फिर थोड़ो बांधे के पाउबो, तब फिर फोनेन पे मार नाराज होई गई। हम कही नाराज हुआ चाहे जौन हुआ, जो तुमका आवे का रहा है तो एक रोज पहले से आके बांध छान दे हुआ तो का हुआ हम अपने भाई खिया ना जाबे। अच्छा हे अम्मा, चली देखी भीतरी, आवा कि अबे नहीं आवा, आवा ना हुआ तो लगे फोन मिलाई, देखी का करत हवे, वही चौराहे पे गा हुए, चार ठैया मनइन के लगे बतलात हुए, एके कुछ समझ में तो आवत नहीं कि राखी के मुहूर्त निकरा जात हुए। बड़की, ओ बड़की, छोटकी, हियाँ आओ जल्दी से। का है बुढ़ंचो, त्योहारों के दिन चिल्लगहार मचाए हैं, या नहीं कि हाँ कम से कम तैयार हुए जात रही, सही से तैयार हो जाए दिए। बड़की, छोटकी, मोटकी सारा दिन लगाए रही, का चाही जल्दी बकुरा, जौन है कि अबे बियगी साड़ी निखारत रहिन पहिने के ताई कि पहिन ओढ़ ली तो फिर जाई अपने मायके। तो ये बड़की, छोटकी गोहराउब चालू करे हैं। बताओ जल्दी कौन काम धंधा है? नानी हमरे तुमका कुछ जनाए नहीं पाते, बिटिया हमार भिनसारे न फोन करे रही ही कि हे अम्मा हम आवत ही। जब हमार बिटिया आवत है तो हम कही तुम्हार सब जनी के मायके जाए कौन जरूरत है, कौन जरूरत है मायके जाए के? तो का मतलब है तुम्हारा? तुम्हार का मतलब है हम अपने भाइन के राखी बांधे ना जाई? अपने भाइन के हम राखी बांधे ना जाई? तुम्हार बिटिया तो आवत है राखी बांधे, हम ना जाई अपने भाइन के राखी बांधे? हम कब कहिन तुमका कि तुम अपने भाई के राखी बांधे ना जाना? हम कब कहिन? हम तो या कही था कि अपन सुंदर कुछु बनाए डावा, दू जनी देवरान जेठान मिल के, हमार बिटिया आवत है, यही जूनी बनाई लिया, हमार बिटिया आवत है अपन दोपहरिया में राखी वाखी बांधे, और दूसरी मीटिंग तुमका दू जनी के लइके चला जाई है। तुम दू जनी अपने अपने भाई के जाए के बांध दिया जायु। अब हमार बिटिया आवत है तो ऐसे घर द्वार छोड़ छोड़ के चली जाती है सब केहू। आउ का बुढ़ंचो, बड़ी चालाक, बड़ी चालाक। अपने बेटवन के तो भिनसारे से दुपहरिया तक में राखी बंधवाए दी है। हम सब का हुआ जो सूरज देवता डूब जइहैं तो हुआ राखी बांधे जाबे आए, सझवा के जाबे राखी बांधे। बड़ी चालाक, बड़ी चालाक। हम तो बहिने जाइत है, बहिने यही लगाते फौरन तैयार हुए जाइत है। बहिन दोपहरे तक का अपने भैया के हमर का राखी बांधे का है कि हुआ दूसरी जूनी राखी बांध पे बड़ी चली यहाँ। और रही कुछ बनवे वाली बात, तो सब कुछ घर में धरा है, अइहैं बनइहैं खइहैं, नहीं तुम बनाए खवाए दू, समझू कि नहीं? हम कही थे हमका आपन मोंगरा उठावे न पड़े, और जौन है मान जा हमार कहा सुना, नहीं हमसे बुरा केहू होई न अगर हमार बिटिया आई घर में केहू ना रहा तो। तुम बुढ़च्चा चाहे जौन कह लिया, अब तो हम अपने मायके जाइन के रहबे आज। यही दिना जबै हुअत त्योहारे, यही दिना रुअक छिया के हमार बिटिया आवत है, वहका बनवा खवावा, तुम दूसरी जूनी जाओ। अरे त्योहारे का भिनसारे से जाए, तनिक रौनक भिनसारे से रहत है कि हुआ दूसरी जूनी जाए, दूसरी जूनी त्योहार मनावे के जात है। लेकिन ये बुढ़च्ची के नियम बन गए हमका सबका दूसरी जूनी पठवे के। लेकिन अब की मानब ना, चूल्हा तो बारब ना, कुछ न बनउबे, आवत बनवे। का है सुंदरा बच्ची, बड़ी नाराज बैठी है? अरे नाही बहिनी, नाराज नहीं है न, का बताई तुमसे। अब हमार बिटिया सबेरे फोन करे रही संगीता कि अम्मा हम आवे के ताई रेडी यही, और जौन है कि खाली राखी आए जाए, और जौन है वही हम कहिन इनसे दोनों से कि हमार बिटिया आए जाए तो फिर तुम सब केहू जात जायो, तो दोनों माने के तैयार ही नहीं है। हाँ तो और का, बात तो सही नहीं आए। अब जब नंदी आए रही हैं तो कौन जरूरत है मइके जाए के, आए? कौन जरूरत है मइके जाए के? आपन नंदी आए जइहैं, बांध छान दीहैं, राखी नाश्ता पानी कइ लीहैं, खाए पी लीहैं, आराम से महतारी बिटिया बैठी उठू और अपन वह दू मिला अपने अपने मइके चली जइहैं। सही बात कही है कि नहीं? और वही बात तो हम समझावत समझावत इनका दोनों का परेशान होइ गई, लेकिन समझा नहीं चाहती बहिनी। और तुमका का बताई, अबे हमरे घर में चूल्हा नहीं बरा, वह के पटैती करत यह, वह के पटैती करत यह है। और यही तीना में बहिन छोड़ छाड़ के सब चली जइहैं, हमार बिटिया दामाद आए तो काव खाए पिए आए कि नहीं बहिनी? गलत कही है कि सही? जौ तो आज अगर छोड़ छाड़ के कुछ गई चूल्हा और जौन है कुछ बना ना रहा, हमार दामाद आवा ऐसन जो लौट के गवा भूखा नहीं, तो फिर हमसे बुरा केहू होई ना। हाँ, कम से कम ये हमार जौन बेटौने हैं दोनों, ये नहीं समझा सकते हैं, ये नहीं समझा सकते, ये दोनों कुछ बोलबे नहीं करते। हे बहिनी, बात तो सही नहीं है, बेटौना का समझावे का चाही। यहाँ जौन है लाइन के न जाए तो जइहें कसक, हम तो कही थे, हम तो कही थे जब लाइन के न जइहें तो फिर जइहें कसक, अपन मनमानी करिहें, जइहें जाए दिए, कहीं अब ये घरे लौट के आवे का नहीं है। आखिर जो नंदी आवत है तो उनका नाश्ता पानी के पूछे है, बेचारी के आए कौन फायदा जो चला गा रही है तो कह के रखिया बांधे है, का करे अउती नहीं है। कह दिया कि जब तुमका दो मिला का जाए के हुआ तो हमें बता दिया, अपने बिटिया का मना कर दी, कि आवक बिटिया कौनो जरूरत नहीं है, तुम्हार भैया हरे ससुरारी गए। अच्छा हे बहिनी, चली हमार का जानी मानसी बिटिया आवत रही, आई कि नहीं आई अभी? आई हुए तो अपन बांध छान दिए, फिर पतोहवो का जाए का है, चली जाए फिर पतोहवो। का रे कलुआ के बाप, हम तुमका कहे रहे एक डेब्बा में नित्ता कलाकंद भरवा ले हा, और नित्ता कलाकंद लेहे आ कि नहीं लेहे आए? हम कहे रहे ने जौन है 2 किलो के एक डब्बा ले ले, ओमे नित्ता कलाकंद कइ दे हा, और बाकी जौन तीना के तीना के मियर मियर के मिठाई रहा थी, वह का 3 किलो ले ले हा। 5 किलो मिठाई लेहे आस कि नहीं आए? हमार भैया तो वही कलाकंदे खा थी। अब बाकी जौन भतीज भतीजी ने है, वह सब तीना तीना के सब मियर मियर की मिठाई खा लिया थी। और मियर मियर की मिठाई जौन है, वह का भतीज भतीजिन का दे दिया बे, खाई है पी है। और जौन कलाकंद है नित्ता, वह का भैया का दे दिया बाई। जौन जौन कहे रहू सब लाए दे, विश्वास ना हुआ तो खोल के देख लिया बे, बिया गए वहाँ। यहाँ तो नहीं तो दिमाग खराब कर दी जब से राखी पाती आई, जौन है कि वैरायटी वैरायटी की दुकान पे गइन गिनाइन। का रे बड़कउआ, हैं? तुम्हार बहिनी संगीता आवत यहाँ भिनसारे न फोन करे रही कि अम्मा आई थे, और कहाँ जात है, कहाँ जात है का लइके? हम कही जब तुम्हार बहिनी फोन करे रही ही तो जाए कौन जरूरत यह है? हे बुढ़च्चा हे, का हुआ तुम्हारे बिटिया का नहीं जनाए के परते का है? तुम्हारे बिटिया का नहीं जनाए के परते कि जौन है भौजइवे जइहैं अपने अपने मइके? ना अउती, आवे के रहा तबे तक का आई होती। जौन है टिबिया से बरखा तो जात है, अब हम सब जाबे न करी। नानी हमरे, का हुआ तुम्हारी सब जनी के तीना चूल्हा बुताए के आवे, हैं? कम से कम सास ससुर नंद नंदुए जे केहू आवा हुए सबका बनाए खवाए, बासन चौका करे, तब फिर आए कि तुम्हारी सब जनी के तीना उठते मान खटिया पर से भाग ले आए। अबे चूल्हा में आग नहीं परी है। बड़कउआ तुम्हारा दिमाग खराब हो गया का है? तुम्हारा दिमाग खराब हो गया का लइके जात है के मइके? ए बुढ़च्चा, हमसे बात करा, हमसे का उनसे बात करबू? उनका कुछ आवत जात है? उन्हें तो हमार दिमाग ही खराब करे हैं, नहीं हम तो काल्हे चली गई, आज का रही न जाते यार लड़ाई दंगा करेगा। हमारे दिमाग अब न ज्यादा खराब कर, हाँ, हम जितने कुछ बोलत नहीं है, वतने कचर कचर जबान चलावत दिया है। एक तो भिनसारे से ऐसे हमार दिमाग खराब करे है, जब से खटिया पर से उठिन है, न जनी कौन कौन तिना के मिठाई गिनावत है, और न जनी कौन कौन तिना के राखी पाती गिनावत है। और जौन हम कहिन कि हमार बहिनी संगीता आवत है, और संगीता के नाश्ता पानी कराए तो वो राखी वाखी बांध दी है हमार बहिनी संगीता, और खाना पीना खाए पी ली है, तब फिर लइके चलबे तुमका तुम्हारे मायके। तो यह मानी से नहीं, आपन बिया के बोरिया बिस्तर बांध छांद के चल दे है। अच्छा हे कलुआ के बाप, अब तो आज हमरे त्योहारे के दिन मोहे न लाग, मोहे न लाग तबे भले में रहबे, नहीं अबही हम तुमका अच्छे तीना से न सुधार दीन ना, तो हमहू कलुआ के माई नहीं। यस मारब, यस मारब ना कि राखी बंधावे लायक न रह जाबे। हाँ, जौन आवत यहाँ संगीता फंगीता। और चल जल्दी जल्दी सड़की पर का, ऑटो वाला निहारत होए, ऑटो वाले भैया कहीं ने अपने मायके जाबे, बिहान भिनसारे के जूनी आए जाया ठाड़ होए। हे बूढ़ा माई, हम जाइत है अपने मायके, काल ही अउबे लौट के, जौन है कि झिंगुरुआ के बाप बाईबे निहारत है। जो तुमका सब जनी के अपने अपने मायके जाए कर हा, हमरे समझ में नहीं अउते, तो भिनसारे से उठ के सब काम धंधा काहे के ताई नहीं होई गवा, खाना पीना काहे के ताई नहीं होई गवा? हम काव खाई है, हम काव खाई? हमार बिटिया है बहिना, है वही हमार बिटिया काव खाई? के बनावे बुढ़च्चा में खाना पानी, के बनावे? हम केहू के ठेका लेहे हन? हम केहू के ठेका लेहे हन? बड़की तो ना बनाई, हुआ तो तबहिने अपने मायके गए। अबे हम ना जाई, तुम का चाहत हुए? अबे हम अपने मायके ना जाई? हम नहीं जानी, जो हमरे दोनों बेटौने के नहीं जनात है कि हाँ बहिनी आवत है और बहिनी के राखी बंधाए बिना लाई लाई के चला जाता है अपने अपने मेहरारू का, ठीक है, ठीक है, जौन करत है ठीक है करत है। हमार बहिन संगीता बिटिया अइहैं ना, तो जौन दियक गुस्सइहैं, जौन दियक गुस्सइहैं ना, कि इनके दू जने भाई के भद्दरा उतार लीहैं। ए बूढ़ा चचा, उनका आवे का रहा तो भिनसारे नहीं आए गई, हैं? भिनसारे ना गए होती, अपन बांध छांद दे होती, हमार दिमाग ना खराब करत त्योहारे वाले दिन, और हम जात ही, और कहि दो अइहैं बनइहैं खइहैं। अबहिन हमार भला संगीता बिटिया अइहैं तो काव कहिहैं कि देखा भौजइयन का देखा, सब घर दुआर छोड़ छोड़ के चली गई, तिनका भे लाज शरम ना आई कि हाँ नंद आवत है, काव जाई। एक तो कुछु बना नहीं, कम से कम धई दे होती आलू चूर जाते, सब्जी बनई डौती, पूड़ी बनई डौती, कम से कम बिटिया अउती खाती पीती तब। कुछ के माने कुछ आज चूल्हा नहीं बारी है दोनों, इतना झार परसन ताप है दोनों मा। अम्मा, ओ अम्मा, कहाँ हस अम्मा? ओ भौजी, छोटकई भौजी, बड़कई भौजी। अरे मोरे महतारी हो, या का वाय अम्मा तुम करत यहाँ है? दुई दुई ठैया भौजी है, दुई दुई ठैया पतोहिया तुम्हारे यहाँ है, चूल्हा के आगे तुम बैठी यहाँ। हे बिटिया, तुमका का बताई, का बताई यार, तुम्हार भौजी अरे कुछ के माने कुछ बनाई बनाई नहीं, चूल्हा तक नहीं बारी। और दोनों जनी अपने अपने मायके गई। बहुत मिनहा करिन, बहुत करिन कि हमार बिटिया संगीता आवत यहाँ, राखी वाखी बांध दी है, दू जनी दूसरी मीटिंग चली जाऊ, लेकिन कि मानी नहीं। अहे अम्मा, भाईवा दोनों भाईवा कहाँ है? ए बिटिया, भाईवो गए, भाईवो गए, भाईवे तो लाई लाई के गबे भए, जो भाईवे जाबे न करते, देखित नानी हरी कसक जाती। हम कही थी अम्मा, जब दू जने का अपने अपने ससुरारी जाए का रहा, भौजी हन का अपने अपने मायके जाए का रहा है, तो हम भिनसारे फोन करे नहीं तो हमें बताए दिए होती, हम काहे के ताई इतनी दूरी से दौड़ी आई ताई? अरे वही बिटिया तो हमहू कहत रहे ने कि हमार बिटिया संगीता आवत यहाँ इतनी दूर से, अब का हुआ राखी न बंधी है? या भौजी हरी अच्छा नहीं करी जौन तुमसे खाना बनवावत यहाँ। अब तो हमरे इतने करियरे के गुस्सा लागत यहाँ ना कि हमरे समझ में नहीं आवत है। दू जनी होती तब हम दू जनी के झोंटा नोच नोच के मारी था त्योहार के रोज। जौन है कि कम से कम जो मायके जाए का रहा है तो रोटी दाना नहीं कई के जा सकत रही है। हमार महतारी भूखन मरे, हमहू तो आइत है अपने मायके से, अपने ससुरे से, जौन है कि खाना पीना, बासन चौका, नंद नंदुए, देवरान जेठान सबका बनाए खवाए के सास ससुर का आइत है। और इन्हें से दुई रोटी नहीं कई सपारी दू जनी से, हैं? हमार अम्मा बेचारी जौन है आग बाफ बारे जौन है रोटी सेकत है। हेलो, हाँ भैया, तुम्हारे कुछ समझे में आवत है कि नहीं आवते हैं? हम कही थे, जब हम फोन करे रही ने भिनसारे कि हाँ हम आई थे, तो तुम्हार कौन जरूरत रही भौजी हन का मायके लेके जाए के? कौन जरूरत रही ही? आखिर अब हम आई है, हम कह के राखी बांधी आए। हम जब अबहिन राखी बांध दी तो तुम दूसरी मीटिंग लेके जाते हैं, पहली बात। और दूसरी बात, तुम्हार दू जनी के मेहरारू एक रोटी हमारे अम्मा के ताई नहीं बने के धाई सकिस, कुछ बोलते नहीं है, कुछ नहीं बोलते, फौरन लौट के आओ तो हम बताई। हे बहिनी, आइत है, यही लगरते लौट के आइत है। ये दुहिनो जौन है, अम्मा के ताई दू ठैया रोटी नहीं पुए के धई सकी, हमें तो पता ही नहीं रहा, आइत है यही लगरते। हे अम्मा, रुआओ ना, भैया लगे फोन करे रहे, भैया कहे लइके आई थे। अच्छा, अच्छा बिटिया, और सब भले है ना घर में? सब काम धंधा सही है? ए अम्मा, हाँ, तुम्हारी कृपा से सब काम धंधा, धान, खेत बाड़ी, सब कुछ, सब ठीक है। काहे आए, काहे के ताई हमारे मायके का फटाके फोन पहुँचा जाए के आए? अपने भैया से हम 2 मिनट बातो नहीं करे पाइन, हाल चाल नहीं पूछे पाइन, फटाके फोन पहुँचा जाए के लइके चले आए। काहे आए? कौन कमी होई गए हमरे सबके बिना? पहले तो हमें तुम दू मिला या बताओ, जब तुमका दू जनी का अपने अपने मायके जाए का रहा है, तो अम्मा ताई चार ठिया रोटी सिया के काहे के ताई नहीं धाई दी हुआ? का खाए अम्मा, या हमें बताओ तुम। अच्छा हे बहिनी, अब आज के रोज नाराज ना हुआ, चलो राखी बांधा, अब आई यहाँ तो। ए भैया, नाही, हम राखी तो बिल्कुल न बांधब, हम राखी बिल्कुल न बांधब, नाराज तो हइये हन। जब हम कहे रहिन हम आइत है, तुम्हारे दू जनी के हिम्मत कैसे भया अपने अपने मेहरारू का लइके जाए के? कैसे क्या तुम्हारे दू जनी के हिम्मत भा? हमार कौनो वैलुए नहीं है। हम राखी तब तक न बांधब जब तक इनका दू जनी का सबक न सिखौबा। जो हमार बहिन कहे रही हम आइत है, हम आइत है, काकरे मायके गए, काकरे मायके गए, काकरे मायके गए? अरे दादा रे, ना मारा, रहाई दिया, मायके वायके ना जा भाई। पहली बात तो इतनी जून चढ़ गए बे, रोटी दाना ना बनाए घर में, रोटी दाना ना बना। ऊपर से हमार बहिन आवत रही, मायके चली गई। अरे रहाई दे, अब ना मारा, मायके वायके ना जाबे, अब पहले तुम राखी बंधवा लिया तबे जाबे। हे बहिनी, अब तो खुशियास ना तुम्हारे भौजियन का सबक सिखाए दी ना। अब चल राखी बांध बहिनी, बहुत बेर से निहारी था, तुमका कौन मिठाई लइके आई हस? हे भैया, अब चली पहिले तैयार होई, तबे तो राखी बांधी। यतनी दुख के पियड़ नंद तो भगवान केहू का ना दिए। यतनी दुख के पियड़ यह के देखत है, देखत है आज तो त्योहारों के दिन मार खवाइन दिहिस आखिर। चला बच्ची, चली जल्दी बइबे, व्यवस्था करिन जाए राखी वाखी बांधे का, नहीं बहिन वहू के ताई नाराज होइहैं तो फिर लबदा उठे। चलो अब सब केहू आए गए, सब केहू अपन इकट्ठा होइ गए, जल्दी से बांध छान दिए। हे अम्मा, कुर्ता पैजामा में बढ़िया लागित है ना? हाँ हाँ बेटवा, एकदम एकदम मस्त। चलो अच्छा भाई, अब आ दू जने खटिया बैठा में जाइत है, बइबे बैठे। का अम्मा, अबे भौजी हरी का करत यहाँ आए? का जानी बिटिया, भीतरी तो रही कहीं तो कि हाँ सब चीज जल्दी जल्दी जुहाई थे, थलिया लोटिया। हम कब से बरखित है कहिन कि जल्दी जल्दी सारी व्यवस्था कर दिया, थाली वाली सजाए दिया पूजा वाली, तो दू के दू जनी से कुछ हुआ नहीं चाहत। मुहूर्त निकल जाए तो फिर अपने भाइन के राखी बंधबे। अच्छा हे बिटिया, अब राखी बांध दिया, नाराज ना हुआ। आज भिनसारे से हमार बिटिया नाराज होई गई। का करी अम्मा, नाराज ना होई? नाराज हुए वाला काम है करत ही। अच्छा हे बहिनी, अब राखी बांध दिया, अब नाराज ना हुआ, हमहू मिठाई का निहारित है। अच्छा अच्छा भैया, चला ठीक है, बांधी थे। चला हे बिटिया, अब नाराज ना हुआ भाई हन के राखी बांधत समय। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे प्यारी बहन को ना भुलाना, भैया मेरे अपनी बहन को ना भुलाना। इसे समझो ना रेशम की डोर भैया, इसे समझो ना रेशम की डोर भैया, मेरी राखी का मतलब है प्यार भैया, ओ मेरी राखी का मतलब है प्यार भैया। मेरी राखी की डोर कभी हो ना कमजोर भैया, खा लो मिठाई बहन लाई है, भैया खा लो मिठाई बहन लाई है। कितना रिश्ता है पावन महीना भी सावन, भैया खा लो मिठाई बहन लाई है। कितना रिश्ता है पावन महीना भी सावन, भैया खा लो मिठाई बहन लाई है। नाता भाई बहन जैसे धरती गगन, दोनों ऐसे खिले सच में एक ही चमन, दोनों ऐसे खिले सच में एक ही चमन। मेरा प्यारा तू भैया लेती हूँ बलैया, मेरा प्यारा तू भैया लेती हूँ बलैया। ओ मेरी राखी की डोर कभी हो ना कमजोर, भैया खा लो मिठाई बहन लाई है। चलो भैया, राखी वाखी तो बंध गया, मिठाई खाए के नंबर आएगा है। हाँ बहिनी, हम तो वही उजरवा वाला रसगुल्ला खाबे भाई। हमहू बहिनी वही वाला खाबे, हम तो कलुओ खाबे। ए भैया, कउयो तीना की मिठाई है, जौन मर्जी हुए तौन खवाउबे। हाँ तो भाई बहिनी जीजी हरियो, भाई हम तो अपने मायके आए गए ही, अपने भाई हन के राखी बांध दिन। हम तो आई तो हमार दुइनो भाई चला गए रहे ससुरारी। हमरे बहुत करियर एक गुस्सा लाग के देखा, हम भाई हन के राखी बांधे आइन, अब दू मिला चला गए, फिर फोन फटाका करिन, दोनों भाई आए। तो हाँ बहिनी हरियो, अब बांध वांध दिन, अब पानी पत्ता खाई ले, मिठाई उठाई खाए लिए, तो भाई भौजी हन का लइके चला जाए। आखिर भौजी हरी तो अपने भैया के राखी बांधे जइहैं। हाँ तो भाई बहिनी जीजी हरी भैया लोगन का सबका हैप्पी रक्षाबंधन। आप सब लोगन पर भगवान की कृपा बनी रहे। बताइए जरूर कह के बहिनी लोग भैया लोग की वीडियो कैसी लगी। वीडियो पसंद आई हुई तो वीडियो को लाइक कर दिया जाइए, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाइए, जौने दूसर वीडियो सबके पास जल्द से जल्द पहुँच जाए।